ठीक बा। क्लास बैठ सारे, अगर हमार जानते हैं ना। हाँ। अब चानी होए मस्त फर्स्ट क्लास, इनके साथे चानी काटे, ओकरे बाद बियाह जौन आए ना, दूसरे लड़की से करब, जहाँ दहेज मिले, पार्टी दमदार रहे, फर्स्ट क्लास, हुआँ बियाह करब, जानते हैं? अरे माई हो। तै गोड़ देखी के आवत है, बुढ़ऊ दहिजरी के नाती स्टे कराए हैं, स्टे न उनकर हम उनके गाड़ी में ना डाल दिए ना, कहत का रही हैं। अब का करिहैं, अब तो गेहूं जवन आए हैं, बोए लेहे, जोत लेहे, एकरे बाद एका काट दाई के ना घरे में धई लेबै। ओ दहिजरी के नाती हमार कुछ कई वही पहिने का बुढ़ाई तू जाए। उनका मार जाई थे हम। अरे का तोय मारबे, वैसे ही वो मरत आ बुढ़ाई जाए। हे जानत है? हाँ। सढ़ुआइन ले आके रखे। जब हमरे जीजा एका स्टे करा चुका है बुढ़िया, तब तक का घर में गेहूं बोए है? तै के होत है बोले वाली? काहे नहीं होत बोले वाली, हाँ? तै इनकर मेहर है। मेहर तै होबे उनका, समझे? हम उनका सढ़ुआइन नहीं। और सढ़ुआइन के ना आधा हक होत है जीजा के ऊपर। हाँ, तो सढ़ुआइन हो, सढ़ुआइन के नहीं रहा, मेहर बने कोशिश जिन करा, पटीदार हमार जिन बना। नहीं का करबू, मरबू का हम तू? नहीं तू मरबू। देखा, एमे गोहूं सोहूं कुछ जिन बोआ, जौन बोए बाटू ना, एका उखाड़ के फेंका कुल, और एकर फैसला ना कानून करे, तू ना करबू। एका हम बोए है, एका काटब दाव, घरम, घरम धरब, देखी तुम्हार के का उखाड़ हे बूढ़ा, हे, आपस में झगड़ा जिन करा। हमरा बुढ़िया ना, तोहरो मनसेधू घरे ना बिया। हाँ, तो का करी, तोसे बियाह कैले? हाँ, बियाह कैले, दुनिया जने खेत बारी एक हो जाए, आपस में संबंध बन जाए। हे, देखा दहिजरू के नाती, मोछिया उखाड़ ले तोहार। तोहार मेहरारू निपुर के हमार मनसेधू जियत हाँ, समझा? हे, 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 का? उनका छोड़ के हमसे निपटे, कैसे मोछिया उखाड़ लेबू? तनी हाथ लगा के देखावा ना, ऐसे तोर झोंटा कुल बार बिन के ना पूरा फेंक ही दे, समझू? अच्छा, हाँ, तो? तोरे इतना हिम्मत फेंक देबू? हिम्मत तो हमरे बहुत बाटे, समझू? हाँ, तो हमारा हिम्मत, हमहू जवान है, कुदार फरसा कुल लेके आई है। आवाज माई ले। आवाज माई ले। हे बुढ़ऊ, ए, ज्यादा समझौबा कि नहीं? अरे हमार सढ़ुआइन है, बचपन से ही रही बा, ओकर झगड़ा करे दे। जान हमार मेहरारू आयु, हमरी तरफ से झगड़ा करत बाटे। बियाहवा कइले है बाटा का? नाही, ओकर बियाह नाही करे बाटे, ओकर बियाह हम अपने घरे से कराउब। अरे तू तो छिनरा बचपना के रहा है। हे, हे, हमरा जीजा के ना उल्टा सीधा छिनरा फिनरा जिन कहो। हमरा जीजा अस मनई सज्जन ना एह दुनिया में हेरे ना मिले, समझो। जस तोर जीजा है ना, पूरे गाँव के टेहरिंग ना छोड़तन, जहिन के देखा उही के मुँह लाइन मारत रहत ही। तब 8 साल होई के मेहरारू के मरे, तब तोहका राखे हैं, घरे ना जाए देते हैं, ठेकान ना लागत है बिना सढ़ुआइनी के। ए, ए, खुरमुहिया, हमार बात सुन ले। हाँ। जीजा ना, हमें अपन छोट बिटिया बना के रखे बाटन, समझे? बनाई थी, आई थी इनका। ऐसे जिन उल्टा सीधा सोच। तै कैसे करे होबे नैहर में, वैसे दूसरे के जानत है, अपने जीजा के साथे करे होबे। अच्छा। ए बूढ़ा, झगड़ा न करे, खेतन से निकला जब स्टे भाई। स्टे भा हवे, हमार खेत आए, कैसे तू स्टे कराया है? अरे, जो हमार खेत है, तो स्टे न कराउब? तहार खेत है? हाँ। तहार खेत है हो? और केकर है? ठीक बा, हम मुखिया बोलाइत है। अरे, तू मुखिया के बोलाउब, हम मुख्यमंत्री, कैबिनेट मंत्री, प्रधानमंत्री, शिक्षा मंत्री, कुल मंत्री के बोला लेबै। हाँ, बोलाई ले, देखी थे के का उखाड़ लेत है। हाँ, तो जेके बोलावे के जा बोला, हम देखत ही, जा। देखत ही, जा। हाँ। चला निकला, एक जा। खड़ा। हाँ, जात ही बोला के लिया का आई थे। निकाल रे कुकुरिया, ना तोर तोराई भगाओ, बस। अब हाँ, तू बोलबू कुकुरिया, हाँ, पता नहीं कहाँ से आई यही निकल, है। मार दे, फट जा। हाँ, जात ही, हे बेटा, हे। हे, बुढ़वा। इज्जत बचबे तई। हे, लड़ाई झगड़ा जिन करा, हम मुखिया बोला के लिया के आवत ही है। जा, जा, बुलाई ले, जा। हाँ, हम जात ही। जा। आ, जा, निकल, हट, हट। आइन भतार गाड़ो हियाँ, जीजा से बाजत हियाँ। आ तोहे कौन जरूरत रही उससे पहिले छिनरा के मेहरा के बात करे के? अरे सढ़ुआइन, हम सोची आपस में संबंध बन जाई, लेकिन मामला वही गड़बड़ाई गया। संबंध बिना तू ढेर उतारू भा, हाँ? अब आए तोहार संबंध हम उतार देबै। जीजे है ना, जीजे बन के रहा बड़काई है। अरे सढ़ुआइन, हम सोचे संबंध बन जाए, आपस में झगड़ा न होए, खेत बारी एक बोउब जोतब। हाँ, बोउब जोतब। ई कुल छोड़ा, बताओ, काहे बारे स्टे भवा है? अरे, स्टे इतना बीच में ना, हमार खेतवा यहीं तक आवत है, लेकिन ये बूढ़ा अपने मेड़वा लेकिन वहीं बनवा दी, नहीं ना तो स्टे करवा दिए हम। एक काम करा जीजा, हाँ। तू हमार बियाह यहीं करवाई दे, हम तोहार सेवा पानी करब, ओकरे बाद में जितना जमीन जायदाद है ना, तोहरे जाए के बाद में कुल हम ले लेब, हम हड़प लेबै। नंबर एक बात कहूँ सढ़ुआइन, हाँ। तू ही हमार सहारा बनबू बुढ़ौती में। हाँ, हम तोहार बुढ़ौती में सहारा बनब, तोहार हर एक चीज के देख रेख हमार जिम्मेदारी है। हाँ, ठीक, ठीक बा। हाँ। अरे दैया रे दैया रे मोर करिया भैंसिया ले गई चोर उठाई, रात मेरी गन्ना में घुस गई, रात मेरी गन्ना में घुस गई, रात मेरी गन्ना में घुस गई। हे मुखिया हे। बोला। ऑर्केस्ट्रा खोले है का? ऑर्केस्ट्रा नौटंकी नाच नाय खोले, अपन काम बतावा। अरे काम इहे बाटे कि हमरे हियाँ जौन झुल्लुर नाई है ना, हाँ। ओ मारे हैं एकदम रगड़ फाने हैं, खेते में कुछ बोवा जोता नाई देथन, और नासा स्टे कराई देहन, चलता रच के पंचायत कई देता। देखा हमरे पास टाइम ना है, ठीक बा, हम खाली ना यही। कहाँ जात हैं? हम जात हैं अमेरिका। अमेरिका जात हैं? हाँ, अमेरिका जाते, प्रधानमंत्री साथे हमार मीटिंग है। तो ना हुकली आया, अब हमार मीटिंग कराई देबे। अरे भाई, हमरे पास टाइम ना बे, हम तोहार पंचायत, तोहार फैसला ना कर पाउब, हिंगे से जा, हमार दिमाग जिन चाटा। चला ठीक बा, त मुखिया बनाया खाली देखे बदे, जब गाँव पंचायत न करबा तो। अरे भाई जा। जात ही है। जा। चल रे। रोज ये सब लड़ाई झगड़ा फाने रहिहैं, इनकर तक जाई फैसला करी, पंचायत करी। हमरे पास कुल बा, समय बा, हम कत्तौ ना जात ही, लेकिन फैसला करे न जाब, यहीं मौज मारब। अरे रात मेरी गन्ना में घुस गई, रात मेरी गन्ना में घुस गई, अरे दैया रे दैया रे मोर करिया भैंसिया ले गई चोर उठाई। रात मेरी गन्ना में घुस गई, रात मेरी गन्ना में घुस गई, रात मेरी गन्ना में घुस गई, रात मेरी गन्ना में घुस गई। सढ़ुआइन हो, हमार पूरा खेत हिये तक आवत रहा, लेकिन वो बुढ़ियो मानिन नाहीं, हमरे खेते पे कब्जा करत रहिन, यही नाते हम स्टे करा दिए। हम जाते ही अस्पताल, जौन झगड़ा झंझट होए, आपन तू निपटू। जीजा, तू परेशान जिन हो, हम तो हइये है, जौन झगड़ा झंझट हो ना, हम निपट लेबै। तू जा अस्पताल, आराम से जा। हम जल्दी जल्दी जाते हैं, डॉक्टर उठ जाई, जान तो हमार हाइड्रोसील बढ़ गया है। हाँ, हाँ, जा, बेफिकर हो जा। ठीक, ठीक, ठीक। जा, जा, जा। कहाँ, कहाँ गएन बुढ़ऊ? जाता हॉस्पिटल। मरे लागेन? मरे तू लागो, उनका कुछ दिक्कत हो, दिखावे जाते हैं डॉक्टर, वहाँ दुकान बंद कर दे 12 बजे के बाद। अरे हम जानत है, दूसरे खेत जब वहाँ कब्जियइहाँ, मेड़ बनवइहाँ ना, तो वैसे निपुरही सड़ही, कीड़ा पड़े उनके। तोहरे अंदर कीड़ा पड़े, चुन चुन के कीड़ा पड़े। उ कुल छोड़ा, ई बतावा, कहाँ गन मुखिया तोहरे, आई गन कि नाहीं? अरे मुखिया बहुत बिजी हैं, जात हन मीटिंग करे मुख्यमंत्री के साथे अमेरिका, तो मुखिया आज ना आई हैं। तू ही खड़ी होई देखत रहा, मैं मुखिया के जाते बुलाई के लेके आवत है, समझो। हाँ, हाँ, जा देखा कैसे लियाई के आवत है, बड़की हीरोइन भई हैं, तोप भई हैं, लियाई के चली गई ही। मुखिया जना बैठे हैं इनका बदे। हे, हे। हाँ। तै का देखत है, तै गोड़ी नाहीं पे आवत है? ट्रैक्टर। ट्रैक्टर देखत है हो? मारब बहाना तो देखबा, गोड़ जल्दी जल्दी। ठीक बा। हाँ। अरे यार बोला के बतावेला सोखा, गोरिया दिहली गजोधर के धोखा, गोरिया दिहली गजोधर के धोखा। यार बोला के बतावेला सोखा, गोरिया दिहली गजोधर के धोखा। मुखिया जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। मुखिया जी, कहत है खाली बाट्या? हाँ, बतावा। कहूँ बिजी उजी त ना बाट्या? अरे भाई, बोलबू? कहूँ जाबा त ना? हम भाई कत्तौ न जाब, तू बोला, काम बोला। मुखिया जी, रच के चल के हमार फैसला करे का है। अरे भाई, हम कहाँ मना के, चला। चला मुखिया, जल्दी चला। अरे यार, बोला के बतावेला सोखा, गोरिया देले गजोधर के धोखा। गोरिया देले गजोधर के धोखा। चला, मुखिया जी, जल्दी चला। इतनी महंगी लइया के हम बिया बोए रहे हैं। बुढ़ऊ दहिजरू के नाती आए ना, अपन सढ़ुआइन लिया के भैंस से बाटी जवन है, बारधा बहिलहू। पूरा हमार खेत जवन है ना, खास के बैठाई दीन कि जवन बैठ के बेको बिया एहमे के जामे। आई रहीन हो लड़ाई करे, लड़ाई करे, जिजवा को ओरी से अपने लड़ाई करत यही। आ मुखिया, फैसला करा। हाँ, बोला, तोहरे का समस्या है, बतावा। मुखिया, जानता हमार समस्या का हुआ है? हाँ। हमार खेत हुआं तक बाटे, देखा मेड़ सोझे देखात है, लेकिन जौन इनका जीजा है ना, वो कहीं कि हुआं तक बा हमार खेत। ई भी तो स्टे करा दिहन, बोए जोते ना देते, अब की हम जबरन बोए दिहे यही है। देखा, केकर खेत कहाँ तक बा, केकर कहाँ तक ना, ठीक बा? हाँ। ओकर फैसला बाद में होए, पहले मंगाओ कुर्सी, हम बैठब तब बात करब। काहे, तोरे गोड़वा में लकवा मारे बा का? लकवा नाहीं मारे बा। तब तू खड़ा नाहीं होइ पउता? चुप रह, आबू कि नाहीं तू? अरे तब खड़े खड़े जवन करे के फैसला कराई दे ना। 5 मिनट लगबे करे। अरे बतिया सुनबू हमार। अरे हम ही जानते हो मुखिया, ठीक बा, हम सब वीआईपी आदमी, हम सब 1 मिनट में खड़ा नाहीं होइत। ई मूस खाई लेगी का? मूस नाहीं खाए, फैशन आए, फैशन। अच्छा फैशन। लेकिन मुखिया तू तो जात रहा मीटिंग करे मुख्यमंत्री के साथ, हियाँ का करे चला आया? अरे भाई का चाहत, चला जाई? अच्छा नाहीं रुको, मंगावत ही कुर्सी। चला जाई? हे भैया, जो कुर्सी लेते आओ, फरुओ लेते आओ। ठीक बा। और सुन, पैसवा लेते आए, पैसवा तीन गड्डिया। ठीक बा। अब जो जल्दी लेके आ। हे सुना। हाँ। मुखिया आए के बाटे ना, तोहर गर्मी कुल उतार दे ही खेते में। का गर्मी उतारबू, लड़ाई करे मुखिया आई हैं कि मेरे देखा, लड़ाई झगड़ा नाहीं करे के बा, हमका फैसला करे के, ठीक है? हम कहूँ कोर से ना बोलब, जवन चीज सही होए, वही हम फैसला करके चला जाब। हाँ। कहूँ कोर कैसे ना बोलबा? हमार जीजा ई खेतवा स्टे करा है, जबरदस्ती है, बहुत यहाँ जोतत यहाँ। रुक जा भाई। जोताई दे। ए, कुर्सी लगा रे। लगाओ। अरे, सरऊ लगाउबा, तुहिन कहत ही। अरे, उ लड़किया हवे ना। आवा साहब, बैठा, बैठा। मंगवाए है, नहीं बैठावत ये आही, बड़की देखावत है। अरे। तहार मेहमानी करत ही है। अब बताओ जा, केकर केकर का दिक्कत है, समस्या? साहब, देखा, समस्या यही है। हाँ। हे, ई खेत हमार, हमरे जीजा स्टे करवाए रहन है, ओकरे बाद में जबरन एमे बोवत यहाँ, जोतत यहाँ। अब बताई, गलत बात या कि नहीं? और हमरा खेत में मेड़ी बांधत यहाँ। रुक जा भाई, सांस ले ले, सांस ले ले। हाँ। जब तोहार खेत ही है, तो काहे ये जोते, तू जोते हो ना का? अरे साहेब, हमार खेत है, देखा मेड़, पुराना मेड़ देखात है, लेकिन ने, ये जबरन कहत है, नहीं, हमार हुआं तक बाटे। ई बताओ, तोहार कहाँ तक बा? हमार मुखिया जी हियाँ से लइके। हे साहेब, हला पैसा हमरे ओर से फैसला की है। अरे बस करा, लौट। अरे मुखिया जी, उठा, उठा, उठा। बस करा, बस करा, लौट जावा, लौट जावा। मोबाइलिया, मोबाइलिया साहेब जी। साहब, कैसे गिर गया? माटी उटी ना लगी? चुप रह बे, चुप। हरामजादी, तोरे चक्कर में गिरे, ठीक बा? हाँ। हम काउ करे? हम काउ करे? कूदी हो गई हो खेत दिखावे, बदतमीज। तोर जिजवा तई तोनन हरामी है, ठीक बा? ई बेचारी बहुत सीधी बा, एकर परिवार सीधा बा, एन्ने तोनन सीधा जान के तड़पावत है, ठीक बा? साहब, ई गलत बात है, हटे। चुप! आज के बाद ठीक है, फालतू हमका बोलाए जिन, ठीक है, ना पावे खातिर। तू एक काम कर, अपन मेड़ बनवावा। हाँ साहेब। मेड़ बनवावा। ये चल, उनका मेड़ बांध। सुन, बोले जिन, ठीक बा? तू जानता हो बहुत ईमानदार हो। हाँ, हाँ। यही ना तोरी ओर से फैसला सुनाओ तो, ठीक बा? अरे साहेब। हमका देखा, हम जनता के सेवक है, हमका कहूँ मोह माया नाहीं ने। ठीक बा। जे अच्छा रहे, जे नीक रहे, जे गलत ना करे, हम ओकरे ओर से फैसला सुनाओ, ठीक है? हमार बात सुन ला। चुप, चुप रहे। बान्हा तू मेड़ बान्हा, मेड़ बान्हा। हम जानता हूँ ईमानदार अच्छा आदमी है, ठीक बा? जे सही रहे, हम वही क ओर बनवाउब, ई नाई जबरदस्ती चली तोरे ओर बनवाई। साहब कहत ही ना, तुहूँ कुंवारा, हमहूँ कुंवारी, हमसे बियाह कइले तो ओकर जिंदगी में मजा दे, फैसला हमरा कहती कइ दा। हे, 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 रुक जा, रुक जा, रुक, रुक, रुक जा, रुक जा। हे, रुक, हे लड़के, हे सारा, अरे रुक सारे, हे, एक हड़का सारे के, हड़काओ। का बा साहेब? यार आओ, यार आओ, यार आओ, यार आओ, कौन मिली? का बा? यार आओ। अब का गया लगे लबर लबर कूद के मेड़ बनवावे लागू। अब कहा था तो ना बनवाई, तोहरे सामने बनवाई, जब झगड़ा ना हो, ना इतना रोज की चाइन फाने रहत हैं। रुक जा, रुक जा ना। हाँ। पहले रुक जाबो कि नहीं? बतावा। रुको, हम देख ले, नक्शा देख ले ना एकर। एकर खतौनी देख ले, कैसे का है, केकरी ओर जात बा, केकरी ओर ना जात बा। ऐसे डायरेक्ट बनवावे लागू तू। अच्छा, ठीक बा। हाँ, रुको, मोबाइल में देख लेता ही हम। रुक जा, एकर नक्शवा कहाँ बा? रुक जा, नक्शा खोली, ओकरा देखी, केकरी ओर जाए, और एकदम पक्का मेड़ बनवाउब, जगह फिर कबहूँ गलत ना होए। हाँ, हाँ, ठीक है? हाँ। नहीं तो जौन कूद के बनवावत है, बाद में फिर कौनो बात होए। ए लड़के, हे, अरे सारे। हे, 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 अरे साहेब, काहे पता नहीं हमरे मारत है? रुक जा, रुक जा, हे। तारा सारे। जब हियाँ खड़ा है मुखिया जी, फैसला करते हैं, तब का लड़ाई फाने है वो बेचारी लड़की से? वो लड़की है भैया, लड़की से गलत काम नहीं कर जात। अरे तो सियान होइ गया है, बियाह लाए होइ गया है। हे, हे, जूता, जूता। और झुरा नहीं है। जूता पहनाओ, पहनाओ जूता। चल इधर चल। जूता पहनाओ। हाँ। तै रुक, तै रुक, तै रुक। हाँ। तै सारे पहनाओ, आओ। यार आओ, पकड़ लाओ सारे, पकड़ लाओ। ले सारे। आओ। चल। जूता, जूता पहनाओ, रुक जा। पहन। जूता पहनाओ। पहनाओ, पहनाओ। पहनाओ जूता अच्छे से। सारा जौन चर्बी तोरे बाड़ी में ना, तो आज सारी चर्बी निकाल दे। हे, हे, रुक जा, रुक जा, ना मारा। पहनाओ का अच्छे से। ससुर, जब देखा था नक्शा मिलावत है, फैसला करता ही, जौन होए बे दूध के दूध, पानी के पानी हो जाए, तब का बीच में लड़ाई झगड़ा करता है? जानबूझ के इन्हों को भिड़ावत गया है कि ऐसी मारपीट कर ताकि इनकर ध्यान भटक जाए। तू ना बोला, कम बोला, ठीक बा? बाजा बना के सौदा सजा के आई जाऊ, खेत न पावे। अगर जेकर खेत न पावे रहे अच्छे से आए, ठीक बा? तू लहबरा पहन लेहे बाटू, जौन है जींस चढ़ाई लेहे हऊ, मेकअप कर लेहे हऊ, आई हऊ पंचायत करावे। अरे तो हम अपने रिश्तेदारी में तो का फटा पुरान पहने? अरे तो हम तोका देखब पंचायत करब। हमें का ओकरे देखो पंचायत पे ध्यान रुक जा, रुक जा, रुक जा। ध्यानवा भटकत बाटे मुखिया के। रुक जा भैया, रुक जा। खोल दे ढूंढी ना अपन। रुक जा, नक्शवा देखाई देबू कि नाहीं? ये देखा, ये नक्शा खोल दे, ठीक बा? जौन मेड़ है लड़का, देखा ललकी लाइन। हाँ। मेड़। हाँ। सीधा सीधा, ठीक है? हाँ। तू आऊ गलत। हाँ? हाँ, ऐसे जिन खुश जिन हो, तोरी ओर नाहीं बे, ठीक है? वो तो हम गलती से बोल दे है कि जौन है तोहार हियाँ तक बा। देखे नाहीं रहे तभी बोला है ना? हम देखे नाहीं रहे। हाँ। बा जानता हूँ, तू सही हो। हाँ, तू सही हो, हियाँ, तोहार हियाँ तक आवत बा। ए, एक काम कर, मुनीम बान्हा, मेड़ बान्हा। ला पकड़ा बंदूक। हाँ, लेके आवा। जे बोले यहीं बंदूक से दाग देब, ठीक बा? हम खड़े खड़े मेड़ बनवाउब। कहाँ बान्ही? ये जो लाइन ना देखा, ये लाइन। यही वाली? हाँ, ये लाइन पे पूरा बांध दे। ठीक बा। अरे सरऊ, ऐसो एक बांध, ऐसो एक। ऐसे? हाँ। बांध, बांध, जल्दी बांध। अगर एक लफ्ज बोलू और ससुर तू अगर करियो कुछ बोले, यही बंदूकी से मारे तो कैसे? यही पसवे से मारे सारे। ए मुखिया, हम जानत ही है। का जानत हूँ? तोहरे नीयत में खोट बा, तू एका देख के ना बदलत बाटा, तू जवन है छिनरात है ना, एका कह दिया। अरे तो भाई, का हमका कुछ दे दे काई? अरे दइन दे, कौन भरोसा, ई अपने जीजा खिए रहबे करत हैं। भाई देखा, हम है जनता के सेवक, ठीक है? हमरे लिए न तुहिन बेकार हो, न नहिन बेकार है, हमरे लिए दुनिया में बराबर है, ठीक बा? हे सनमफवा, हे, ज्यादा जिन बोला, समझे? साहब के जौन निक बेकार देखे ना, उहे करही, समझे कि नहीं? जेकरे कहती फैसला करे का, उहे कहती करही। बाना। हाँ, सच्चाई है, उहे तो जाई, वो देखी। चुप रहा, चुप रहा। भाई देखा, हमरे लिए दुनिया में बराबर है, ठीक है? हमका केहू कुछ दे नहीं देबा। जौन उचित है, जौन न्याय है, जौन सही है, ठीक है, वही करत बाटी। अगर, पहले सुन ला, ना बा, हमार बतिया। अगर तोका गलत दिखाए, नक्शा मिलवा लिहू। हाँ, मिलवा ले भाई। पुरनिया जमाना कुल मिलावा बाटे, अब नया नया तू आई है नक्शा देखाए, जौन है मेड़ बनवावत है। बोला, बोला। ए साहेब। हाँ। जब पैसवा दे तब तो हमरे ओर से बोलत रहा है। चुप रहा, जवन करते हो चुपचाप देखा, ठीक बा? का करे देखी, देखब ना, यही बनवावा, हम जात ही, बाद में हम निपट लेबै तोहसे। अरे जा भाई, निपट ले, मुखिया ही ठीक बा, केहू डरात ना है, जा। हाँ, तो प्रधानमंत्री के हम बोलाए के लिए आई कहू बहिने। अरे भाई, जा कहते जा। हाँ, चला ए बेटवा, चला। हाँ, हाँ, जा, तोरा पैसा गर्मी बहुत ज्यादा बा ना। हाँ, जा, तही मोहिल हूँ ना, ए लड़की, ए। दिखाई के अपन ए। का करे हम मोहिल? ए, अब लड़ाई जिन करा। ठीक बा। चुप रहा, कूदी हो, बनवावत ही ने। हाँ, ठीक बा मुखिया। अब देखा, तोहार निशान लगवा दिया ही ने। हाँ। अब तोरे जीजा आवे ने, हाँ। उनका लइके का अच्छे से पक्का मेड़ बनवा लियो। ठीक बा। पूरा ठीक बा? हाँ। हे, चला हो, अब। चला। अब। जानता है मुखिया? हाँ, बोला। अच्छा भवा, एक हमारे घर फैसला कर देना, विवाद बढ़त चला जात रहा। अरे, जहाँ मुखिया रहिए ना, वो चुटकी बजाए के फैसला होए, हल्के में लेते हो हमका? नहीं। जानता हूँ रानी, एक काम करा, चला अपने घरे ना, थोड़ा सर्दी के मजा दा, हमार तोहार बियाह होबे करे। हाँ। ओकरे बाद जानता हूँ आगे बातचीत होत रहे बियाह के। चला, ठीक है, चला, थोड़ा सर्दी के मजा लिया जाए। आओ मुखिया जी, मुखिया जी। हाँ। एक काम करा, यहीं बैठा, हम आवत ही। कहाँ जात हूँ? अरे जात ही अंदर बिस्तरा लगावई। अरे का तू अच्छे से बिस्तर लगाओ जानता हूँ। अरे जाए जाए फर्स्ट क्लास बिछाए तू गद्दा उद्दा। हाँ ठीक बा, बैठा ही। और सरऊ तू कब्बे से फरुआ ढोता, ले पकड़ के फरुआ धर। अब बैठ जा। कहाँ बैठी, तोहरे ऊपर? हमरे ऊपर ना साले, यहीं बैठ। ठीक बा। बस बैठ सारे, अगर हमार जानते हैं ना। हाँ। अब चानी होए मस्त फर्स्ट क्लास, इनके साथे चानी काटे, ओकरे बाद बियाह जौन आए ने, दूसरे लड़की से करब, जहाँ दहेज मिले, पार्टी दमदार रहे, फर्स्ट क्लास, हुआँ बियाह करब, जानते हैं? अरे माई हो। ये तू हमका सर्दी के मजा देता हूँ? हाँ, ये सर्दी के मजा लाई लिया। सहूर नहीं बे। तोरे बड़ा सहूर बाटे। बदतमीज नहीं, तुमको बहकाए के लाऊ, कहू सर्दी के मजा देब, लाग भेज दू। हाँ, ये सर्दी के मजा, आराम से सर्दी के मजा लेत पड़ा रहा। तोहे का लगा गई रहे बिस्तरा बिछाऊ, तोका बिस्तरा के अंदर लेटाऊ, तोका सर्दी के मजा दे भाई। सहूर नहीं बे। चल भाग, निकल यहाँ, भाग। भाग। कुत्ता कहूँ के। जीजा दवाई लेके आई गया? हाँ, सढ़ुआइन दवाई लेके चला है। अच्छा ही बताओ कि मुखिया के भेज दिहू है। अरे मुखिया नदी गाड़ू दुआरे आए रहन, कहा था सर्दी के मजा तो हमरा साथे सोवा, बिस्तर हमार गरम करा, हम ही कुल बरे बनी यही जीजा। बहुत सही काम कू। अच्छा ही बताओ, अपने खेतों के फैसला का भा? अरे अपने खेतों के फैसला का होए, अपने कहती फैसला भो, मेड़ी अपने कहती बन्हान है, समझा? मुखिया के ना पटाए लिहे नदी गाड़ू के, उनका बड़ा बड़ा झांसा दे। हम कहे तोसे हम बियाह करब मुखिया, तू एक काम करो, मेड़ी हमरे कहती बनवावा, फैसला हमरे कहती करा। तो वही भवा, फैसला अपने कहती होई गयो, मेड़ी अपने कहती बनाई गई। वही मुखिया नदी गाड़ू अपने हियाँ आए रहे, कहा ता चला सर्दी के मजा दा, हम कहे आवा मजा दिया तही, लई लेहन मजे। वाह सढ़ुआइन, वाह, वाह, तू तो बहुत चालाक हो। और का टैलेंटेड है जीजा, तार हाइड्रोसिल ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है। ए बुढ़ऊ है, जवन मुखिया फैसला कइ गए ना, उ फैसला हम मानब ओनब ना। कैसे ना मानबू? कैसे ना मानबे? उनके मुखिया काव गावत, उनके कुछ नाहीं आवतई। मुखिया कुल आवत है, मुखिया गाँव भरे के मालिक हैं, मुखिया जब फैसला करें, उ जान भगवान फैसला कइ गए हैं। मालिक नाहीं, घंटा है, उनका देख के मेड़ बनवाएन है, जाना, उनके कुछ आवत जात नाहीं। देखत हो सढ़ुआइन, देखत हो? अरे ज्यादा जिन बोला जानू, जोनी झुमका लटकाए के आई बाटू। हम उनका जाना तैयो कितने पानी में हैं, कमन मुखिया हैं। अरे तोरो तो तने भारी ढूंढी आग हो, दिखाई दे तो मुखिया तोहरे कहते हो जाते हैं। देखा कैसे बोलत है, इनके चोला शरम बाटे। हमार सढ़ुआइन चाहो जौन बोले, तोसी कौनो मतलब नाहीं है। मुखिया जहाँ फैसला कइ गएन, वही हम बोब जोतब। कैसे बोबा जोतबा? हम और कोर्ट तक जाब, जाना कि नाहीं? जौन मेड़ी बनब ना, ओकर चलते गिरवाए दिया भाई। हाँ, हाँ, जा, जौन उचारे खोई ना, उचार लू। हाँ। मुखिया के फैसला अटल है, अटल है, अटल है। हाँ, तो तू हो सब जौन उखाड़े बुखाड़ ला, हम जाते मेड़ी गिरा छोड़ब ओकर। मेड़ी गिराबू ना, हाँ। तो हम दोनों जने मिलके ना सढ़ुआइन जीजा काट ना काट। ए, हम बेटवा माई यही ना, हम से काट जाओ, बाली जाओ। एक एक मिनट में उड़ा देब खचर, खचर, खचर। एका तू कमजोर समझे हौ? हाँ, तो? अच्छा। अच्छा, तू आजकल तहार भार ई संभारत है। हमार बेटवा हवे, कुछ भी करे, हमार भार न संभारे, तू संभारे आउबू? आय, का करे, हम संभारब ठेंगा? हाँ, तू अपने जीजा बस फुर्सत पाबू तब ना, हम माई घरे जाते ही नहीं हौ, जीजा बस चपकी आहू लइके, तो का दूसरा के देखबू? हे, सही से बोला ना, चश्मा उतार के तोरे हाथे में धई दे, बताई देत ही। का करे तू धई देबू? हम तोहार न धई देबै। आवा त भिड़ ले एक बार तब जानी। हाँ, भिड़ ले त जानी, लड़ाई करे ना आई है। मनसेधू का उछल्ला उछल्ला मारत गया ओकरे साथे। हो देखल, बोला कर चुअन के तमीज बाटे। नहीं तोरे बदतमीज क्यों दुआरे मोहरे चली जावत हूँ? केस चली आवत ही? हम आई है खेते के बारे में बोलत ही, ये जाना कि नहीं? ओए मुखिया के सामने ना बोल प्या रहू। मुखिया के सामने बोलत रहे, मुखिया ऐसे छिनरा है, ये है ना। नाही जीजा, तब तो मुखिया की या तेरी कड़ी कड़ी नोट चिम्हावत यहाँ है। देखे ना का कुल देखत रहे हैं। हाँ, तो हमहू देखत रहे, कानवा में फुसफुसात रहू ना, मुखिया हो, आवा हमसे चिपक गया, हमहू सुनत रहे हैं। जीजा हो, तब तो सोचिन या तेरी कड़ी कड़ी नोट मुखिया के जेब में डाल दे, मुखिया हमरा कहती। हे देखा, पैसा आजकल ना सब केहू लेत हन, लेकिन तोहरी के नैया हम बिटिहनी ना देखे कि अपने सट के जमाना हम मेड़ बनवाइल हू है। हाँ, तो बनवाओ रे, हम हियाँ के मलकिन पुरखिन सब है, तो तोर बाप आए बान है। हाँ, बनवाओ तू काहे ना, जैसे बनहान बना हम ओका अब्बे गिरवाई थे। गिरवावा तू, देखे तो कैसे गिरवाओ तू। हाँ, गिरवाओ बुढ़ऊ, गिरवाओ। ए, गिरवाबू त ना हथवा गोड़ो तोड़ दे भाई। ए, तोरे छाती पे चढ़ के गिरवाऊ हम। ए, चीर फाड़ दे, समझे? हमरा जीजा कहती अगर रसकौन आने तब। हाँ, त हमहू काट बाल दे, बता देत ही। मारिहैं। देखा दाई के तरह कान बाल देबू, जा अपन जवानी संभारा, समझू? हमार संभारी जाइब, तू अपन संभारा। ए! वाला है। अरे बूढ़ा, अपन भलवंसी चाहत हमरे घरे चली जा। तोहरे हियाँ नेवासा लेवै नाहीं आई है। नेवासा ले नाहीं आई, तब का कूदत चली आऊ है? कूदत चली आऊ, आई है ना, जौन मेड़वा पर हम आए हैं चिपक चिपक के ना, उहे समथर करावै आई है। बार बार कहा त चिपक चिपक के जिन कहू, समझ गयो? अपने औकात में रह के बात करा, समझू? हाँ, औकात ही में ही, नाहीं का कइ लेबू? ना, बहुत कुछ कइ ले, समझू कि नाहीं? ए बूढ़ा, तू अपने घरे निकला, पहले निकला, बतावत ही। हाँ, हम जात ही, लेकिन जौन मेड़ बन्हा बा, उ मेड़ ना मान जाए, जौन पहिले के रहा, उहे मान जाए, ठीक बा? उहे मेड़ मान जाए, अगर उ मेड़ के रचका इधर उधर करू ना, तो समझ लू तोरे पूरे परिवार के मौत कइ दे, मौत। हाँ, तोहार तो बिना मौत करे कुल मौत होइ गयो बा। अब जे जने बचा है ना, शांति सुकून से जियत जा। नहीं, का करबे, का करबे, बोल, मरबे का? हाँ, मारब तो है मार के ही। दिखाओ। हाँ, मारब। दिखाओ रे, दिखाओ। हाँ, ऐसे कैसे दिखाओ? हम कोर्ट तक जाब, लेकिन जौन मेड़ बना, ओकर गिरवाई छोड़ब, जात ही बुढ़ऊ। जा, जा। जा, जा, जा। हाँ। Court, high court, supreme court, चाहो जौन कोर्ट जा, जा। उखाड़ लेही जीजा, बड़की आई बाटी ने। अरे, कुछ ना कहि पे, बूढ़ा ही। हाँ, यहाँ कूदत यहाँ बड़का। इनका नोटिया लागत आई ना, मुखिया के जेब में थमी नाही, ये बरन के गर्मी छा रही आई है, तोहरे लगे उतार आई। अरे, ओकर मसदू कमाई कमाई भेजत है। एक काम करे जीजा, आओ खाना उन्हें निकाले, खा पिया। चला। मुखिया जी टेंशन जिन बैठे, चला घरे, ठीक बा? का बताई मुनीम यार, हमका लाइफ में पहली बार कौनो लड़की चूतिया बनाए बे यार। हमका जानते हैं, प्यार के झांसा में फंसाए के गलत फैसला करवा दे, तो ओकरे बाद ना फिर उल्टा हमका भेव देस यार। तो हाँ, खूब सर्दी में मजा ले खातिर उतावला भवा रहा। अरे हमार मना लहरियाई, जब कहेस बियाह तोसे कइ लेब ना, हाँ। तब हम उल्टा सीधा फैसला ओकरे ओर सुनाई दे। हाँ। हम सोचे अब तो बियाह होबे करे, हाँ। चले जो ना चपक के सर्दी के मजा मार ले ओकरे घरे में लड़के। लेकिन हमका का पता है चालबाज लड़की आए, उल्टा फेर हमका जाए भेज दे। तोहरे के न्याय पतन के जने के चरावत हूँ, ठीक बा, है कि न्याय? का बताई, जानते हैं, हमरे दिल पे बात लाग, दिल पे जानते हैं। हाँ। लेकिन हमरे सदमा लाग बा, अब हमार मना कहत ना घरा जाए, कौन मुँह दिखाओ यार सबके। अरे ओका कुल छोड़ा, जड़ात हो बा, चला घरे कपड़ा उपड़ा बदला, ठीक है? चला ठीक है, चला, चला उठे। चला चल जाए, का बताई, भगवान माफ करिए हमका, गलत फैसला हमसे।